कि जौन खंगारा मिल गा सारा, पानी बरसत तो पूरा भीग जात है। हे भगवान, बचाए ला, इहाँ ड्यूटी ना करब हम, इहाँ ड्यूटी ना है, बहुत खतरनाक इलाका है। जौन जौन सुरंगिया है, पता ना भैया हमरे जिंदगी में का का लिखा है। कौआ मार के रात में सोई गए रहन त नींद कौनो खान लाग गा। अब दिन होई गा है, जौन जौन सुरंग यहाँ, अब हियाँ ड्यूटी ना करब भैया, अब हम चली गए। अरे साला, कौन सांप है? अरे साला, ये सांप आई का कहाँ से? हम यहाँ सटा बटा बा भैया, सांप के लगे फोन करी। अरे राम हो, जल्दी मिलाई। जल्दी जा रे घंटिया, साहब से परमिशन लइके हम, का बोले, साफ सुथरा जगह ले, वीआईपी जगह ली। हेलो साहब, नमस्कार। अरे साहब, हियाँ ड्यूटी लगाए दे यार, बड़ी समस्या बढ़ गया, चारों तरफ से जंगल है और कतो आगे छेद है, कतो पीछे से, इहाँ कतो सही जगह ना है, न कतो और प्रमोशन कइ दे साहब। अरे ड्यूटी लगवावे कहेन, लेकिन ऐसे जगह ना कहे रहेन, बहुत खतरनाक जगह है। खतरनाक जगह हो चाहे कौन जगह हो, इस पर तो नहीं पड़े ड्यूटी। अरे सरकारी या कतो हम सोचेन लाग जे मंदिरे वंदिरे बढ़िया जाए के खड़ा रहब, फिल्म देखब, हुआँ दुनिया बढ़िया सब मनई दर्शन करे आवत है। जब तक नौकरी ना लग रहा, तब तक सबका अजीब जना दुनिया। हाँ साहब। अब लाग गया है, अब अपन देखा, कैसे सिस्टम करेगा। अरे साहब, हम रातिन से आएन, एक पौआ मार के सोई गएन, अब दिन में निकरे के ना मन कहत है, काहे से बहुत खतरनाक एरिया है। अब का करिस? भैया, अब ट्रांसफर ना हो पाए। अरे साहब, कतो एडजस्ट कइला, डीएम उएम से बतलाइला, घूस ऊस दइ देते। अरे बताइए, कमाई साहब का दे क्या? अरे साहब, पैसवा के बात ना है ना, असल बात में हमें जब से आवा है यहाँ ड्यूटी पे एक्के जगह बैठा है, सब दिन ना देखे है अब। अरे साहब, मान ला अगर कहूँ आई जाए, इतना सोचा, यहाँ बहुत बड़ा इलाका है, पता ना दूर दूर तक मनइवे ना देखाता, साला पेड़े देखाता, जंगल देखाता, जौन जौन घर बना है, सारे के हमन ना कमाड़ा, ना दरवाजा, शुक्र मनावा, एक ही दबंग रहा, उहे पी के सोई गए रात में लाइन ठेका पर से। बस ये जान ला नींद लाग गा, अगर पिए ना होए तो नींदे न लागत। आराम से रहा, सब ये सब मतलब एक महीना दिक्कत ये जरा पैसा ही ना, सब कुछ है ये, जो चल रहा है, ये रहा। चला ठीक है साहब, जाई एक दाँ घूम आई सवेरे सवेरे। तू हिम्मत तो देहा कुछ, डर के आगे जीत है। बस, बस, बस साहब, जाते ही, जाते ही, बस धन्यवाद साहब, राम राम। अरे साहब, फायर है ये का गरी, कुछ समझ में ना आवत है। एक दाँ चली का, जाई देखिए का। हटावा डेरवर के ऐसी तैसी गए। अब चलते ही ड्यूटी करे। भाग। हाँ, सारी निकला। उनका पौआ मार लिए एकदम। अब ड्यूटी करे वही मजाक ना, ना वर्दी पाए ही, वर्दी, वर्दी घमंड है। धत सारे, पौआ कहाँ गा? यह आएगा। अब पौआ मार ली तो ड्यूटी करो जी। हाँ सारा। अखियन परी के सारा। दबंग वाला देसी शराब, माला माल पीने के बाद। सारा ये अंतित मारा था, सारा ये नलको ना है ना दूर दूर तक, पैसे पिए मार करता है। पियन। अरे वाह, क्या खूबसूरत नजारा है। वाह, अब मैं चल रहा हूँ ड्यूटी करने। अरे यार, का बात करता है, ऐसी दुनिया कतौ ना देखे। चल भैया। ड्यूटी बड़ा मस्त है हियाँ तो, बड़ी मस्त जगह लाग गया। मऊ वीर जवान ही एक हिंदुस्तान के ही। कौनो चीज में कमी ना है ना, पुलिस के वर्दी पाई गई। अब हमार एक साल के बाद छुट्टी होए, अपने गाँव जाब, अपने माले से मिलब। हम कह दे, देखा सब वर्दी पहन के आवा है। अब पैसा वैसा होइ जाए, दो तीन नौकरी पाई, प्रमोशन करवा ली अपने इलाका में, थाना में, बढ़िया राजा खान, फिर बढ़िया बियाह होइ जाए, बढ़िया चले बारात, 100-100 गाड़ी। अरे सरवा, ई जंगलवा में कहाँ तो मनइयो देखाई गए थी। चल भैया, चली उन्हीं सारेन से पूछी। ओ लड़के, इधर आ। यहाँ क्या कर रहे हो जंगल में एकांत में? हाँ? वैसे ही टहल रहे थे। यहाँ क्या कर रहे हो? तो टहल रहे थे, सुना। ये एरिया कैसे लग रहा है? बहुत अच्छा रोमांटिक एरिया है साहब। हाँ भाई, हाँ, क्या बात है। Thank you. ये एरिया बहुत खतरनाक है। का बात करता है? और का, यहाँ जे ड्यूटी लागत जेके ना, उ लौट के दोबारा जात ना है। सही सही भैया बताओ। सही सही बतावत ही। ए अम्मा बचाइ ला, मैं मर जावे अम्मी। सही कहत है ना? अरे बहुत भूतिया रहा, बहुत भूत रहा थी यहाँ। अच्छा। और का? अबे देखा बाबा, संझा हो जा, देखा बे, तोह का हाल होत है बे। अबे देखिया, अबे लौट के जा, बात ही अब जा। ए, जा, जा। साले नहीं। जा, यहीं मरा तू, जा, जा, यहीं मरा। जिंदा न लौट। पता नहीं। अरे अम्मा बचाइ ला, मैं नाहीं मर जावे, यहाँ ड्यूटी ना करब। अबे हम जिंदगी में ड्यूटी ना करब। हम जाते ही हम भाग जाओ ड्यूटी व्यूटी का, हमरे ऐसी तैसी का। तो दोस्तों, वीडियो ये मनोरंजन के लिए बनाए हैं। और रही बात ड्यूटी की, अगर सरकारी नौकरी नसीब से मिल जा रहा है, कहीं भी लग जाए, जान देने के लिए तैयार हैं, एक हिंदुस्तान के बेटे हैं। और ये वीडियो कॉमेडी वीडियो बनाता हूँ, मनोरंजन के लिए है। और भाई लोग, अगर ये बात हम पसंद आया हो कि लाइक कमेंट करें ज़रूर, भाई को सपोर्ट करें भाई लोग। और रही बात देश की बात, जहाँ देश की बात आएगी वहाँ जान देने के लिए हमेशा तैयार हैं, चाहे ड्यूटी लगे या ना लगे, चाहे सरकारी हैं या ना बने, लेकिन जहाँ देश की बात आएगी वहाँ जान सर कट जाएगा, लेकिन झुकेगा नहीं साला। जय हिंदुस्तान।